अब एको काम कइ दी बूढ़ा मारो, तब बताई बूढ़ा मारो के। जब इनके मन के एको काम नाहीं रहत है, तब हिला के कहिए डायरेक्ट करा पड़ी नाहीं, इहो जान लेइहैं। बता ले, अब की कह दे तो तसला उनके मूड़ में पटक दिए, तब ना हो कह जनी है। बताओ, कहन की का हंसाई हंसाई दी, साफ सफाई कइ दी घर के, आ कहती, "अरे, यह मेर नाहीं, वह मेर चाही।" अब पैया तू भर दिहु पूरा धनवा में, आ धनवा में पैया भर दिहु, तो जाए करे अपने, बहुत ही बूढ़ा मारा। अब कहीं एको काम तब बताई उन्हें। अब बताओ भैया बहिनी लोग, कुल हमरे गलती रहत है ना, तोरे सब हमरे गलती दियत हो कि मने मटके कुल गलती रहत है। अब देख लियो यार, काव की नहीं, धान वसावत रहन, आ कहन कुल साफ सफाई कइ दी, घर द्वार चिक्कन होइ जाए, घरे बियाह परा है। तो अस नाई यस करो, यस नाई वस करो। अब वसावत रहन, आ का ना है, कहन कि पूरा छितरान वाला सफाई दी। तो कहा थी, "अरे, यस नाई वसावा जात, वस वसावा जात है।" अब हमारी इतना गुस्सा लाग, एक तो करबो करो, एक तो दुनिया भर है, अब निकाले रही है दुनिया भर। कह लियो बूढ़ा, करो अब तू ही, करो, अब यही कराओ जैसे मन का, जाई था फेंक के तसला। अब फेंक के चली आन, देखी तो क्या वसाई दिया था। अब का भाई बड़की जीजी, काहे यहाँ खिसियानी खड़ी हो? अब मुँह मुँह तो फुलाए हो, गुस्सानी हो, का भाई? आई गई, आई गई भतार काटो लोग, जल अपना नमक छिड़के, इनके लोग के बर्दाश्त नहीं रहत कि का ना है, कब 1 मिनट अकेले छोड़ दिए। आ कहीं नहीं चली दिया, खाली करे परी का हुई काम, चली देखी बैठी है, रिसियानी की खुशियानी की का करत है, चली मनाए दना के लइके आई, चला वसावे, जा बनाई चाहे जवन होइ जाए, आज वसावे भतार काट लो। हर वखत जब वही जब हम उलुआए रहती हैं दुइ जनी तब, अब बूढ़ा तब, दोनों जनी बूढ़ा मुहाती है, नहीं दुइ जनी वसई हैं, वसावे किनारे हम ना जाब चाहे जवन होइ जाए, भतार काट लो। आ का बड़की जीजी तू बूढ़ा के बाते निहाइते जात हियो। आ जरे जाए जबान पे आग लागे, वनहु के नाई रहत, रहत कौनो चीज खैती। ई नाई कि काम धाम करत ही त ना बोली, आ जब सत्यार रहे त भले चार गारी दे दिया करी, जवन मन खाए जवन गरियाई, आ वनहु निहाइते हैं। हाँ, काहे नाई? का ना हम गरिये सुने खैती त बनी है। तोहरे तू जनी पालिश लगाओ, मालिश लगाओ, आ चार बात सुनवाओ, हम सुने खैती बनी है, काहे नाई? नाई जाब करे, जाओ दोनों जनी करो, धरो, खाओ, न करब न खाब। तोहरे दू जनी की आँखी में हम गड़ी था, और बूढ़ो की आँखी में गड़ी था। जा दोनों जनी करो और धरो वहीं। अहे हमारी जीजी गुस्साओ ना, चलो ना वसवाई दे धनवा, जानत हूँ कि हम वही ज्यादा वसाए वसाए नाई पाई था, कुल परा है, और घरे बियाह परा है, कैसे काम होई बड़की जीजी, चलती हूँ ना। चलो गुस्सियाओ ना। अच्छा चलो बड़की जीजी ना, बिहान तुहे खैती हम चाउमीन मंगाई दिया, का ना बर्गर मंगाई दिया, खाई लिहो। अहे ललका, तोहरे बर्गर पर चाउमीन पर मरी नाई हई मोटका। जानी बहुत खाए हैं चाउमीन बर्गर। अरे रोज हमरे ढेरी लाग रहत है, रोज इन झिझिन को बप्पा लइके आवत है। तोहरन की निहाय तरसी नाई है, जब तोहरे चाउमीन बर्गर पर चली हम ता धान वसाई, नाई जा बसावे। जैसे हमरे ऊपर गुस्सा लगवाई है ना, हमरे गुस्सा लागे, जाब नाई जा तोहरे ही दुइ जनी करो। अब हम्मे लालच ना दियो कौनो चीज के, जानी कि नाई? जाओ लालच अपने बूढ़ा के दियो, अपने मर्दे के दियो, दखिनहा के दियो, हम्मे ना दियो। आई भागो मोरी मैया, बड़की जीजी बहुत बुरा गुसियानी है ललका जीजी। अब यहाँ से तू चली चलो, यहीं भलाई है। नाई चार गारी तुहू सुनो, हमहू सुनाओ, आ हमें नाई सुने के चार गारी जाइत है। और वसाई जाए धान, चाहे आग लगे, जरे जाए, परा जाए वहीं। और जैसे गुस्सा भगवाई है बूढ़ा, वसाई है। जाइत बा, हमहू बिस्तर लगाई सोई जाब, तो तबियत खराब है, छुट्टी मिल जाई। और जौन तुहे करे के ललका जीजी, जा तुहू कौनो बहाना बनाई लियो। अब परा रही, मेहनत मजूरी करवइबे करी है केहू से, केहू से मजूर लगवाए के वसवइबे करी है। आ सही कहे ललकी, बड़की जीजी के मुँहे नाई लागे लायक है। ना एक न करम बाकी लगाई है अब्बे, इनका गुस्सा अनहर है। चलो चुपाई मार भाग चलो, यही सही कहत है भलाई है। अब कराई अब चाहे ना कराई। अहे अम्मा, हे अम्मा, दादी बुलावत ही तब से। चलो, दादी धनवा ऐसे कुल छोड़ के भाग गई है, चलो साओ। तू आई गयो दहिजरी पुतऊ नहीं का, तू आई गयो बीचे महिया। वैसे बब्बा ठाना बा, तू आए वही अम्मा अम्मा करे। जा वही कह दियो अम्मा से अपने कि मनही वसावे, वनही धरे। हैं, जवन बहुत इनके बोली निकरत है, बोली है चार बात सुनाई है बड़की जीजी, कहती हम नाई वसाइब। जाओ, अपने अम्मा से कह दियो।